लगता है अपने गांव में आ गया। इतना यहाँ धूप होता है कि साला आदमी को वैसे ही बीमारी पकड़ लेगा। अभी कितना टाइम हो गया, बाबूजी हमारे दिखाई नहीं देते, कहाँ रह गए? अभी फोन करता हूँ, देखता हूँ कहाँ पर हैं। भूख लगी है। लगता है बाबूजी आ गए, अब फोन नहीं करना पड़ेगा। कब से बैठा है भैया ये जाके? अरे बाबूजी, हमको 20 मिनट हो गया बैठे। हम हेरत हेरत कचाई गए। अच्छा, नमस्कार बाबूजी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और कैसे हो? ठीक है, ठीक है। चल, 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 उठा बैग। और हाल चाल कहो? हाल चाल सब मस्त है। अपना बताइए, कैसे हो? ठीक है, चल, चल, चारिये दिन गन्ना कोड़ले में जब कैसे हो, ऐसे हो, ठिका दे। चल। हम गन्ना गोड़ेंगे? तब का करबा? हम गन्ना नहीं गोड़ेंगे, हम परदेश से कमा कर आए हैं। बहुत कमाए हो, चलो। हाँ, और ये क्या लेकर आए हो मुझे आनने के लिए? ये कैसी गाड़ी है? ये गाड़ी ना हो। इस पे हम बैठकर जाएंगे, ये खंजाड़ा साइकिल पे? तब तहरा खातिर सार हम जहाज ले आई? अरे नहीं बाबूजी, एक अच्छी सी बाइक खरीदो, चलो हम इसको बेच के अभी बुलेट तुमको खरीदवाएंगे। चल, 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 चल। अपाची या ख्वाब मन देख, बुलेट के। हाँ। इहे जिंदगी काटी, चल। सारे के गधा नियर लाद के हमरे चली साइकिल में। और बाबू तेज चलाइए, ऐसी गाड़ी पे मैं पहली बार बैठा हूँ। और तेज चलाइए, बहुत मजा आ रहा है, बहुत मजा आ रहा है। सुनन है बंडाहे भैया आए हैं, लाओ तनी मिलाइ देखी तो कहाँ है। हाँ भैया, नमस्ते। हाँ, हेलो। हाँ, नमस्कार भाई, नमस्कार। और क्या हाल है? ठीक है ना? आते हैं, मिलते हैं आपसे। हाँ भैया, तोरे गउँवा किनरवा खड़ा हन, आओ। साले नहीं के 10 दिन के कमाए लेहिन, देसी कौवा मराठी बोल। और भैया अरुण, का हाल है? ठीक भैया, जय राम। जय राम, जय राम। चला जाए? हाँ, चलो। चलो, घूमा जाए कहूँ। अरे भैया, तू कमाए का आयो है? हाँ, चलो यार, पैसा तो बहुत कमाने हैं। तब यही तो हम कहें चली मिली। पैसा के टेंशन ना है, चलो घूमा जाए। ये ढाबली आ गया, कुछ खा लो। भैया, चार ठो सिगरेट दियो। भैया, वो है गोल्ड फ्लेक, गोल्ड फ्लेक वाला दे, काला काला। अरे भैया, ये गरीबों वाला क्यों दे रहे हो? ये तो एक वाला है यार, ये तो। 10 वाला। भैया, जौन शहरों में पियत रहे, कोनो बड़ा बड़ा आवत रहा, वो वाला दे दियो। वो ना है। तब भैया, यह लाओ, पी लिया जाए। लगाओ फिर, क्या करेंगे यार, यहाँ गरीब लोग रहते हैं, कैसे जीते हैं, हमको यही नहीं पता है यार। ला भैया, माचिस दियो, माचिस। अरे, रह जाओगे आप गंवार के गंवार ही, इन्हें एक तीली से दोनों को जला दें। कि भैया, देहात में सब एक से दुनाई जलौते, आपन मन चलावत है। अच्छा। हे भैया। हाँ। ना हुआ तो एक पैकेट आस्की ले लो, खावा जाई। यार, गरीबों वाली बात कर रहे हो भैया, एक पैकेट रजनीगंधा दियो तो, इसको खाओ, हमारे साथ रहोगे तो ऐसे ऐश करोगे।